ए ललका जिज्जी, अबहीं के फोन आए रहा है जुगुर छल्ला के, कहत रही ही कि अब्बा आउब दोपहर वाले। का रे दखिनाही, अबहीं कलिहे तो वही गई, उनके कलिहे बिदाई भय, अउ आज फिर आवती हैं दोपहर वाले। त अउर का जिज्जी, जनबे करत हू के सहूर बा उनके, न कौनो काम करे कहा, न कौनो धाम, बस सिर्फ बैठे बैठे खाए कहि दिया बस। कौनो काम वाम करत न होइहैं तो बोले हुए उनके जेठनिया, तो उहे झगड़ा वगड़ा कइ के आवत ही हैं, अउर का, अउर का करिहैं कलूटो। अबहीं एतना दिन ले छौनी छाए रही ही, काल्हिन गई नहीं ऐसे, काल्हिन बिदाई भय, अब आज फिर आवती हैं छौनी छावे, डेरा डारे। हाँ ललका जिज्जी, हमरे तो बड़ी रिस लागत है, लेकिन का करी, अम्मा के जाती कुछ बोली नाई मिलत है, कुछ कही नाई मिलत, जानी बड़की जिज्जी। नहीं अम्मा जवनी है, अब्बा कुछ कहि दिया, हे देखा हमरे बिटिया के अस कहती है, वस कहती है, हे देखा जवन जवन बकतही सुनावे लगी है बुढ़न चौ। हाँ रे दखिनाही, उहे बुढ़िया तो जीव के काले बा, मारे बा वका एकदम सहूर खराब कइके रखी देहे बाटे, उहे वका बढ़ाए बा उहे। हाँ ललका जिज्जी फुरे, उहे बुढ़िया तो बढ़ाए बा वका। आ हुए दखिनहा, अपने सबसे कौन मतलब, अब की यही, अब की ज्यादा दिन ले डेरा डरिहैं, तो अपने सब कह दिया जाए कि जेके जहाँ घर बाटे वहीं जाए के रहे, यहाँ छौनी ना छावे हमरे घरे, और नाही तो टहली करे, ऐसे बैठे बैठाए खाए के ना मिले। अब की यही तो ऐसे हम तो कह दिया सोझे, चाहे इनका नीक लागे चाहे लागे बेकार। हाँ जिज्जी। आ हुए छोड़ा दखिनहा, अपने आँखी में जाए जुगुर छल्ला, जे जवन करे अपने भोगे। हाँ हो ललका जिज्जी, बतिया तो ठीक ही कहती है, बनइहैं तो आपन बनइहैं, अब बिगड़िहैं तो आपन बिगड़िहैं, चाहे बनावे चाहे बिगाड़े। आखिर नैहरा कबले उनका साथ दे, आ जाए परे अपने घर ही एक ना एक दिन। त अउर का हो दखिनहा, लेकिन जब समझे तब ना, उहे तो उनके समझ में ना आवत। आ हुए, चाहे समझे में आवे चाहे ना आवे। अहे दखिनहा बहिनी, हम चनावा दरत है, ये तहलिक तो बैठी यहाँ ऐसे अतिंची गनवा अनवा एकाठी सुनाई देती गौनइये, बैठी यहाँ खाली। हाँ ललका जिज्जी, यहू बाती का काहे न लिया सुना। हाँ दखिनहा बहिनी, सुनावा सुनावा। नई चकरी दाल दरत बिगड़ी, नई चकरी, हो नई चकरी दाल दरत बिगड़ी, नई चकरी। नई चकरी दाल दरत बिगड़ी, नई चकरी, हो नई चकरी दाल दरत बिगड़ी, नई चकरी। दुल्हे कई बहिनी कुछ आज बिगड़ी, कुछ काल बिगड़ी, कुछ होली दिवाली के बाद बिगड़ी, नई चकरी, हो नई चकरी दाल दरत बिगड़ी, नई चकरी। नई चकरी दाल दरत बिगड़ी, नई चकरी। जा दखिनहा बहिनी, आ दाल अपने सब धरो जाता बाटे, आ तू उहे वाला गनवा सुनाई दी। मजा आइगे दखिनहा बहिनी, मजा आइगे। हाँ तो वीडियो देखे वाले सब भैया बहिनी दीदी लोग, जे जे हमरे वीडियो पे बढ़िया बढ़िया कमेंट करत है, आज वीडियो में ओके सबके नाम लिया गवा। एही लिए पूरा पूरा वीडियो देखा जाए, होइ सकत है आपके भी नाम लिया गया हुए। हाँ भैया बहिनी दीदी लोग, पूरा पूरा वीडियो देखा जाए, तब है मजा आए। आपके नाम भी वीडियो में लिया गवा है। अम्मा, अम्मा, हे अम्मा, अम्मा, हे अम्मा। अरे कलूटा, कहाँ घूमत रहे रे? का रे अम्मा, अम्मा करता है भाई के? हे अम्मा, हे, बुआ आवत हईन, बुआ, बुआ आवत हईन, महुआ काका पहुँचे हैं, बुआ आवत हईन अम्मा। जाते ना भेंटा अपने बुआ से, भाग यहाँ से भाग, जा वहीं भेंटा अपने बुआ से। आई गई महारानी जी, चले अब खटच्चा बैठ के हुकुम चलावे। देखियो बहिनी, लिया ले, जे के कमी रही, आई गई। हाय दैया ननदी चिरैया बन के आई गई, हाय दैया ननदी चिरैया बन के आई गई। हाय दैया ननदी चिरैया बन के आई गई, हाय दैया ननदी चिरैया बन के आई गई। द्वारे पे बैठे बीरन भैया सोचे, द्वारे पे बैठे बीरन भैया सोचे, हाय दैया हमके लूटन वाली आई गई, हाय दैया हमके लूटन वाली आई गई, हाय दैया ननदी चिरैया बन के आई गई, हाय दैया ननदी चिरैया बन के आई गई। हाय दैया हमके लूटन वाली आई गई, हाय दैया ननदी चिरैया बन के पहुँच गई। आवे दिया, कौनो हुआ हमें डर नाहीं परी बावन के, कलूटो के। आवे दिया कलूटो के। आई हो दादा, ई का हम देखती है? कैसा हो जुगुर छल्ला बहिनी, तू साइकिल से आवती है, हाँ? आ का होई गे तहार सफरिया, जवन तहरे ससुररिया में चार चार ठो गड़िया रही चार चक्का, का होई गे उ सब बहिनी? साइकिल से आवती है तू। आ सफारी गए वकै भाड़ मा। अरे का भा जुगुर छल्ला बहिनी, का भा? वका हैया काटे से कब्बे से कहती है भिनसरही से कि चला हमें छोड़ि आवा नैहरे हमरे, चला हमें छोड़ि आवा। लेकिन जब कहा अक्का दां कहे सुने हुए हमार अक्का आखर बाती। का तबाय का करबू नैहरे जाए का करबू? का भा जुगुर छल्ला बहिनी, कौनो बात ही बकतही होई गे का? और बतावा जुगुर छल्ला बहिनी, हाल चाल भले बाटे? आ केस बात यार काल्हिन गई आवाजे भागी आयु। का भा कौनो बात होई गे का जुगुर छल्ला? बात ही ना है, बहुत बड़ी बात होई गई है, जान लिया भौजी। बतावा, वनके सब आराम से बैठा रहे, आ हम चली सब जने खाना बनाए बनाए, परसी परसी दी, आ तो इनके सब खाए। का इनके सब खाना लेके परसी के नाहीं खाए सकते? अरे का भा बहिनी जुगुर छल्ला, का भा बताऊ तो? अरे का भा हमार बहिनी, काहे चली आयु? का भा बहिनी, क्या कुछ कही सी का? अम्मा, अम्मा। अरे का भा हमार रानी, बतावा बहिनी का भवा? क्यों कुछ कही सी? बतावा। बतावा बहिनी बतावा, कौनो कुछ कहे हुए तो बतावा। चल अब्बे तोरे ससुरारी चल थी चल, अब्बे बूढ़ा उढ़ा के लदवाई दी थी, चले जेल में चक्की पीसे। अब्बे बताई थी इनके सबके। बताओ कौन का कही सी, बताओ। जानी अम्मा, हम वाली के बढ़िया आराम से मोबाइल देखत रहे हो, सीरियल आता है, सीरियल देखत रहे हो। आ हमरे बुढ़नचऊ आए, कहत है, "खाना दे, खाना दे हमें।" आ हम खाना ना दिए, हम कहे, "बनाए के वहीं धरे है, खाना लेके खाए लिया।" जानी अम्मा, यह दुई बाती काव कह दिया, आए भगवती काटू सुखऊ, मारे हमका खींच खींच दुई झापड़, हमार गाल लाल होइगा देखतिया अम्मा। ओकरे घरे हम ना जाब अम्मा, ओकरे हैया काटे घरे अब हम जाब ना। अब कब्बो ना जाब ओकरे हैया काटे घरे। हमका मारे से हैया काटा अन्ना से इनका। इनका इतनी हिम्मत, इनका ई मजाल कि हमरे बिटिया के मारेन। चल, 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 चल। अब्बा इनके हम बताई थी। अब्बा इनका ना हम चौकी भेजवाएन, ना जेल पहुँचाएन, त हमरा नाम मोटका जिज्जी ना है। आ लेकिन बहिनी तोहका ऐसा नाय कहे के रहा अपने बुढ़ऊ का। और दुई कवर खाना मांगिन ही त तोहका परसी के दे दिए के रहा बेचारू का। आ का तहा सीरियलवा भागी जात। आ सीरियलवा बाद में देख लेती हूँ। तुहे खानवा दे दिए के रहा बहिनी, तोहरे गलती हुए जानी। देखत या अम्मा, ललका भौजी कैसे कहती हैं, एनहु हमरे गलती निकालती हैं, एनहु नहीं सबके वास्ते हैं, देखत या। हे ललकी, जुल्फाही, ते आपन मुंह बंदे के रहे, हमरे बिटिया कुछ कहे ना, नहीं ये जान लियो कि ठीक ना हुए। हाँ, हमरे बिटिया कुछ कहे तो। इतनी निक्का हमार बिटिया बाटे, आ इनके सबका हमरे बिटियन में गलती देखात है, और ना देखात गलती। अरे अम्मा, लेकिन हम गलत का कहत है, यह तुहिन बताई दिया। आ इनके बुढ़ऊ खाना मांगे तो इनका दिए के नहीं रहा, तुहिन बतावा अम्मा। अबे तुहिन अबू बहरवा से कौनो काम टहल कई के, आ हमसे खाना मांगबू, खाना तुहका ना दियबे, और बैठ के मोबाइल देखा, पिक्चर देखा, तो बतावा तू गुस्साबू कि ना गुस्साबू है? बतावा। हाँ, हाँ, और का अम्मा, ललका जिज्जी सही कहती हैं, गलती ये नहीं के हुए। अब बताओ, वही दिना तुहिन आई हू गन्नवा छोल के हमसे खाना मांगी हू, आ हम तिनचिक देर का कह दिए, मारे तू तो एकदम नरक कर दी हू, झगड़ा करे लागी हू, कही अब हम खाना ना खाब, अब हम अलगे बनाई खाबे। बतावा, हम तो तिनचिक देर में खाना दिए, तो एकरे ताते इतना नौटंकी की हू, आ इन तो अपने बुढ़ऊ खाना ही नहीं दी, तो बतावा, आ दो झापड़ मार दीन, तो कौन गलती बा उनके? ये गलती ये नहीं के हुए, जब गलती करी है तो मार खाबे करी है। हाँ अम्मा, चाहे तुका नीक लागे और चाहे लागे बेकार, गलती ये नहीं के बाटे और केहू गलती बाई नहीं। और का अम्मा, सरासर गलती ये नहीं बा, सरासर गलती यही नहीं बा, चाहे तू माना और चाहे ना माना, और ना मनबू तो अपने भोगबू। हाँ, तू ही इनका बढ़ाए यहाँ, तू ही इनका बढ़ाए बढ़ाए बेकार करे यहाँ, आने नाई। आहि रे मोरी मैया, ये नहीं दोनों को देखा कैसे बकतही करती हैं। आहि रे मोरी मैया, ये देखा, ये हमार पतोह हुए कि हमार दुश्मन हुए। हम तहार दुश्मन ना होई अम्मा, तहार पतोहिए होई हमरे दू जनी। लेकिन तुहिन सोचा, गलती ये नहीं हुए अम्मा, गलती उनके सबके नाई ना, ये नहीं के गलती हुए। अब बतावा, जब शादी बियाह होई गए, अपने घरे रहे लागी, तो खाना पीना बनाए पड़बे करे, खाना पीना परस के देन का पड़े बूढ़ा बुढ़ऊ का। हाँ अम्मा, सही कहती है ललका जिज्जी। हाँ रे ललकी दखिनाही, तन्ने दोनों सही कहती है। इहे दुष्टी बा, इहे कलूटिन दुष्टी बाटे। उनके सब तो सही ना है, इहे कलूटिन दुष्टी बा। ये का, ये कत्ती दिन तूरे के नाई मन कहा थे कि ये कत्ती दिन तूरे के मन कहा है, ना कौनो काम करे कहा, ना कुछ, ना कुछ। और का हुए तो फिर? रोवा गावा ना हिया, रोवा गावा ना। और जहाँ से आए यहाँ भाग के, कल्लम निकल लिया वहीं। अपने घरे जा, और वहीं रोवा गावा। और जब हुआं से आनी के लइके आई है खुशी मना के, तब हमरे घरे आयु, और नहीं तो हमरे घरे भाग के आयु ना। कल्लम चली जा जहाँ से आए यहाँ वहीं, जाए के अपने घरे रहा। अब आदत आपन तिनची सुधारी लिया। टहल बहल करा करा, और ज्यादा बोला ना करा। जात है अम्मा, जात है। अच्छा अम्मा, जात है हम। हाँ तो भैया बहनी दीदी लोग, वीडियो नीक लाग होए तो वीडियो का लाइक कर दिया जाए और वीडियो का ज्यादा से ज्यादा शेयर भी कर दिया जाए। और हाँ भैया, वीडियो पे बढ़िया बढ़िया कमेंट भी करत जाए, ताकि वीडियो और नीक से नीक हम बनाई और आप सब ऐसे ही डेली हमारे वीडियो देखत रहें और एंजॉय करत रहें। हाँ तो दोस्तों, वीडियो खत्म होने से पहले पहले हम अपने कुछ प्यारे दोस्तों का नाम लेना चाहते हैं जो हमारे वीडियो पे अच्छे अच्छे कमेंट करते हैं, जैसे कि श्रीनिधि जी, कल्याणी जी, अभिमन्यु पासवान, नीरज शेख, गरिमा पांडे और स्मिता सिंह। ऐसे ही बहुत सारे मेरे प्यारे प्यारे दोस्त हैं जो हमारे वीडियो पे बहुत अच्छा अच्छा कमेंट करते हैं, जो कि हमें बहुत अच्छा लगता है। हम अपने इन सभी दोस्तों को दिल से धन्यवाद देना चाहेंगे और स्पेशली हम श्रीनिधि और कल्याणी जी को धन्यवाद देंगे, क्योंकि वो हमारे वीडियो पे बहुत अच्छा अच्छा कमेंट करते हैं, जो कि हमें बहुत ही अच्छा लगता है। श्रीनिधि जी और कल्याणी जी, आप लोग हमेशा खुश रहें और हमारी वीडियो ऐसे ही देखते रहें। और हाँ मेरे प्यारे दोस्तों, जिन जिन लोगों का नाम छूट गया है, अगली वीडियो में हम उनका नाम जरूर लेंगे। आज की वीडियो बहुत ज्यादा ही बड़ी हो गई है, इसलिए आप लोगों का नाम नहीं ले पा रहे हैं, इसके लिए आप लोगों से क्षमा चाहते हैं। और हाँ, अगली वीडियो में आप लोगों का नाम जरूर लेंगे और आप सब ऐसे ही कंटिन्यू हमारा कॉमेडी वीडियो देखते रहें और एंजॉय करते रहें। और हाँ दोस्तों, वीडियो को लाइक, शेयर, कमेंट और चैनल को सब्सक्राइब जरूर करें।